थपड़िया ओके सरवा क चड्डिया फाड़ गए। दादा, ए दादा, ओटवा दे, हाँ। आई। स्टार्ट। आवा, बैठा हो। बैठत है, बैठत है, बैठत है। पहचान था कि ना प्रधान? केकरे घरे के है हो तू? अरे जोन दादा ओटवा खूब देवा रहे हमरे बाबू। अरे जोन वीडियो बनावत है पगड़िया बांध के। अच्छा, उनके घरे के है? हाँ, हाँ। बतावा। अरे वो दुआरो जोन बाटे, चकरोटो ना के बाटे, उन खूब पानी भरा रहत है। नाली ना बनी है? नाली ना बनी बा राजू, आज 5 साल हो गया, केउ नलिया ना बनवाई सरवा। चला देखा, ओकर एप्लीकेशन लगवा देत हैं हम, जल्दी करो। जल्दी बनवा, लेकिन बारिश में पूरा पनिया आ जात घरा में, दुआरवा उरवा पूरा। चला ठीक, करवा दे, सही करवा दे। चला ठीक है। अगले दिन। नमस्ते साहेब, और सब बढ़िया है? का कही, एक ठे पेंसिल राजू हमरे यहाँ ग्राम सभा के रही, दादा हैं राजू, उन्हें बनवावे के रहा है, पैसा कितना लागत है? अच्छा, 150 रुपया? चला ठीक है, अबहीं ओका लौंडवा हम बुलाए ही जानता है, जब तोहसे बतलाब हम, ओकरे सामान में 1000 रुपया बोले हैं। हाँ, तुहूँ के दे देबे 150 रुपया, तोहार खर्चा पानी होइ गए, 150 होता है, 300 रुपया होइ गए, बचे 700 रुपया राजू। अब देखा जनता यहाँ गाँव देश गाड़ी घोड़ा लइके आवत जात, सबका कराव, कुछ ना पउबे त कहाँ रहबे, जनता यहाँ ना। चला ठीक है, ठीक, ठीक। बाबू जात ही प्रधान के यहाँ पेंसिलिया बनवावे। ले आओ प्रधान भाई, वो देखा हम सब बाटे, हमार बाबू दे हैं, 1000 रुपया बाटे और आधार कार्ड का काम मांगे रहे, जोन सब बाटे ही मगड़म बगड़म। जानता है भाई? हाँ प्रधान। जोन हम बतला नहीं, तोहार काम होई गए, सबके 1000, 2-2 हजार, 1500-1500 रुपया लागत ही है, तोहार 1000 रुपया में करावत ही, ये जान ला, 1 रुपया ना लेते हैं, जो साहेब के लिए कहा फोन पे। अरे नहीं प्रधान, पूरा भरोसा बा, तबे पूरा गाँव वोट तुका देवाए हम, भरोसा तोड़ देवाए, पहले बतावा। ठीक है भैया। पूरा दिल से भरोसा बा, तब तुका प्रधान जितवाए हम। एक हफ्ता के अंदर तोहार काम करा देबे। बिल्कुल, बिल्कुल, आराम से बनवाओ, लेकिन बनवा दे बस, हैं? चाहे एक हफ्ता लगे सर, चाहे 2 महीना लग जाए, लेकिन बनवा दे बस। ठीक, बनवा देब हो, जान ला, ई जबान देत ही। बस, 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 ये चाहिए, बस ये। का रे जनुआ? हाँ बाबू। अरे सरवा, सब कुछ जौन सामान दे रहे, दे आए कि ना प्रधान के यहाँ? हाँ, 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 सब कुछ दे आए प्रधान का, आधार कार्डो, 1000 रुपयो सब दे आए। का कहे? हाँ, कहे एक हफ्ता में बन जाए। अच्छा, अच्छा, चल ठीक है, फिर बनवा देंगे तो। ठीक है। 15 दिन बाद। का रे जनुआ? हाँ बाबू। अरे प्रधान तो कह रहे हैं एक आध हफ्ता में हो, ये 15-20 दिन लेकिन बीत गया। लेकिन आज 15 दिन हो गए, प्रधान तो अब से ना कहे कि बन गया। चल अब ते रहा दे कतहूँ जाए का, अब हम देख के आवत ही। ठीक है, जा फिर देख के आओ तू। आवा दादा, बैठा। अरे हाँ प्रधान, बैठा थई, बैठा थई हो। बैठा, बैठा, आपो बैठा। गाँव के प्रधान है, मुखिया की कोनो मजाक। का हो प्रधान, हमार बेटौना जौन दे रहा पेंसिलिया बनवावे के ताई, का भा, ओके बनी उनी ना का? और तो कह रहा जौन नलिया बनवावे के ताई, पूरा हमरे दुआरे पानी भर लाग जात है बरसिया में, कब बनउबा हो? दादा, अब प्रधानिया के जौन है ना, खतम होइ गया है समय। अब की देखा राजू, अब की जीती थे ना, तोहार सारा काम एक्को न रहिए, सब करवा देबे। अब की तोहरे काम करवावे का है, हे एका रख ले। अगली रहे लेकिन करवा देब दादा, नाराज न होया, हाँ? जा यार, पता ना कौन प्रधान है, हर बार ये कह के लौटा देते, बताओ तो नाराज ना होया। चला, ठीक है, बताई थे। रहा बेटवा प्रधान, नोटो तो मांगे होबे करबा। चुनाव के समय। जय राम भाई, जय राम। और भले हा? हाँ, हाँ, भले। भैया देखा हो, कि जिता रहा, अब की जिता है, काम वाम बढ़िया तहा करा दे, कॉलोनी उलोनी पास करा दे, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, ओटवा दे, हाँ? हाँ, हाँ। ठीक। घाटा लाग किसानी मा तो। बतावा ला सरवा, अब की ओट निचका दा प्रधानवा बताई। सरवा बतावा, एक्के दिन मा फूलमतिवा गजंती, ओके तुरंत एक हफ्ता में बनवा दें, और वहाँ ना बनवाए। अब की ओट मांगे आवे मेरे दुआरे बताई। खड़ा भयन प्रधानी मा। जय राम भैया, हाँ, हाँ, जय राम। ठीक, ठीक है, बढ़िया है सब। अरे हाँ। प्रधान, गोड़वा धइले देवी माता के। अरे हाँ राजू, सही तबे तो जीतबे। हाँ, हाँ। बड़का प्रधान बा, चप्पलो उतार दे, तब देवी माई गोड़वा धइले। हाँ भैया, हाँ। हाँ, तबे जीतबे। जिताऊ माता जी प्रधानिया आपकी, तोहरे बदौलत जीता है। जय राम दादा। जय राम हो प्रधान, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। दादा, कल है, वोट कल पड़े और देहा तबे हम जीतब प्रधानी, नहीं जीतब ना। और देखे भुलाया ना, ये चश्मा ही निशाना बाटे। अच्छा, अच्छा। और जब कहबा तुका तोहरे ताईं आधी रात खड़ा रहा राजू। हाँ, आधी रात। बिल्कुल, तोका तो हम देबे करबे, तोका तो ना देब तो केका देब? पूरा कमौत कराए हमार पेट एकदम ना। अब बोल। बतावा ले, गजंती और फूलमतिया के पेंसिल 3 दिन में बनवाया और एक हम मामा बेटो तोरे दुआरे दौड़त रह गया, पिल्ला खान पूँछ हिलावा। लेकिन तू ससुर एको दिन बनवाए ना कुछ। और सरवा नाली जाए केरे घरे बाटे, चार चार छह छह नाली बनवाया। और सरवा हमारे दुआरे देखा था पानी बार बार, रोज गंगा नहा था सब। यो सब देखा एको दिन आइ के? वोट मांगे के रहत है, दादा, ए दादा, वोटवा दे। हाँ, आई याद आई ये करे, बतावा। चल सारे, चल रास्ता में देख के ये पानी भरा बाटे हमरे गाँव मा। बतावा, देखात ना तू कितना पानी हमरे दुआरे भरा बा। चार मनई आवत जात रहते, आठ मनई गिर जाते हमरे दुआरे, लेकिन चिंता नहीं पड़े। और फूलमतिया उनके पाछे ज्यादा लागा तू। दादा, यही सथवा भैया के, नो टेंशन, नाली बने। सारे हमरे आगे एक फायदा, नो टेंशन बताओ तो 80-82 वोट पड़ गया है। ये ना करा तू का करउबा? अगर खबरदार अंग्रेजी बोले हमरे आगे, बताइ दे, कपारा गरम बा, चड्डी गरम कर दे, 3 मिनट ना लगे, बता दे, बुढ़ाई दावा। दादा, तोहरे लड़का बच्चा ही, गलती होइ जात है, एक दाईं माफ करा, अगली दाईं सारा काम होइ जाए। ए दादा। चला जा, कहा था बेटवा। अरे दादा। अरे सरवा, कहा था जा, नहीं तो मारा तार कपड़िया होके सरवा चड्डिया फाड़ गए। सो हेलो दोस्तों, ये वीडियो आप लोगों को कैसी लगी? I hope आप सबको ये वीडियो मेरी अच्छी लगी होगी। बाकी अगर आपको कोई सीन ज़्यादा मज़ा आया तो उसको कमेंट में बताइएगा। बाकी अभी तक अगर आप मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो सबसे पहले भैया सब्सक्राइब कर लीजिए। बाकी फुल सपोर्ट करो यार, अपना छोटा कैमरा मैन ये देख रहा है, पूरा वीडियो ये शूट करता है, रो रहा है। देखो, सब्सक्राइब करो। तो बहुत जल्द मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।